बच्चों, तुम कालिदास को जानते हो? हम बताएं मैडम जी? हाँ। कालिदास रहने दू जने, मेहरारू मन से दू पेड़ काटत रहने, गिरन घम बसे। हाँ, तू का जाना, हमरे गाँव में एक जने रहन कालिदास, हम तीन बियाह करे रहन हैं। का जाने तू अबे कालिदास का? कालिदास का कहानी पूछत ही, तू दोनों जनी बतावत गया कि बियाह करत रहे और पेड़ चढ़ के गिरत है, मरत है। और का बताई, ये पूछू हूँ। कहानी पूछत रहे, कहानी। तो कहानी तो पता, पेड़े पर से गिरे हैं। हमरे गाँव तीन जन बियाह करे, तीन बियाह करे रहन कालिदास, ये बताए। ई कहानी ना बाटे। तब का? उल्टा सीधा बतावत गया सब। मैडम जी खुदा नहीं आवत, हमसे पूछत है। बैठ जा, दिमाग ना खराब करा ढेर। हम दिमाग को खराब होता है। एक्शन। हम ढेर गदहा के इंसान बनाए ही, जानत हो। मास्टराइन कहत यहाँ बहुत गदहा का इंसान बनाई दीन, तो ही लइया तू बनवा दे तू इंसान। हाँ भैया, चला तो मास्टराइन से हाथ जोड़ के कहा तो, देखा तो, कह दे मास्टराइन को बनाई देती, गदहा के बनाई तो फिर का मास्टराइन? नहीं बन जाए। गदहा के इंसान बनाई दे तू। अरे मोरी माई, अब मोरी माई, का करी, हम तो फंस गए। अब हमरे लड़किया बच्चा ना, हमरो गदहवा के इंसान बनाई दे तू। अच्छा चला ठीक है, तू जा, हम बनाए देब उनका इंसान। ठीक है। चलो, चलो, चलो। छुट्टी हो गई, छुट्टी हो गई, और चली जा घरे। नमस्ते, नमस्ते। मैडम जी नमस्ते। नमस्ते, बैठो। बैठो, मैं कहाँ खड़ी रहा? कल जो दिया था वो याद है कि नहीं? हाँ, याद हाँ, है। याद है, याद है। तो एप्पल का स्पेलिंग सुनाइए। A double P L E, apple. Apple माने सेब। बनाना की तुम बताओ। B A N A N A, banana, banana means केला। अच्छा चलो ठीक है, बैठ जाओ। याद आया मैडम जी? हाँ, याद है। का मैडम जी, हमरे गदहवा के इंसान बनाओ? हाँ, बन गया वो इंसान। कहाँ इंसान बन गया? बन गया, अरे वो बन गया है इंसान, पढ़ रहा है ABCD अंग्रेजी, उसको भरभराटिया आती है। अच्छा, ठीक है, जा करें। ठीक है, चलो जो दिया है उसको रट डालो, याद कर लो। हाँ, ठीक है, ठीक है। मैडम जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। लड़कियों को हमरे पढ़ावत गया है मैडम जी, बना दियो मनैया। हाँ, मनई बन गया, वो भरभराटिया उसको आती है, तुम्हारा लड़का बहुत तेज है। हाँ? हाँ। चलो ठीक है मैडम, तोरे सहारा है कि चलो ठीक। पढ़ा लिखा के पास कर दूँ। हाँ, एकदम पास हो जाएगा। ओकरे बाद एकदम पूरा ड्यूटी उटी पाइ गया, फिर भेज दूँ। ठीक है, ठीक है। चलते हैं मैडम। ए मैडम जी, गदहा पढ़ावत हो? हाँ, हाँ, पढ़ाते हैं गदहा। ठीक है, हमरो हियाँ के भैंसा पढ़ावे का है। ठीक है, लेके आइए उसको। हमरे हियाँ बोकड़ी है, वो पढ़ावे का है। ठीक। बोकड़ी हुआ है, हमरे हियाँ पढ़ावे का है। बोकड़ी, कोई बोकड़ी पढ़ाता है? मैम, आप तो बस जब गदहा पढ़ा सकती हैं, बोकड़ी नहीं पढ़ा सकती हैं। वो लड़का है गदहा। अच्छा। खसी ले आइए, वो पढ़ा दो। कोई मैडम जी याद करती, मैं सुनावत है, हाँ? ठीक है। मैडम जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। हमार लड़कवा कुछ बना? अरे, वो पढ़ लिख कर नौकरी पा गया। कहाँ नौकरी पाई हो? अरे, वो पा गया है, ड्यूटी पे गया है। यूपी में? हाँ। चला, ठीक है, आ जाते हैं फिर। ठीक। हे मैडम, ये हम का सुनत हई? का सुन रही? जब उनके गदहवा तू नौकरी देवाई दू, हमरे भैंसों में देवाई, हमरे बकरी में देवाबू। अभी तुम पागल हो गई हो क्या? हैं? तुम दोनों का दिमाग खराब हो गया है? काहे बिना उनके गदहा नौकरी देवाऊ? तो इंसान है। कहीं तो हमरे भैंसो इंसान ना बन सकता है? भैंसा कोई इंसान बनाता है? तू सब कह सकत हो, हमार भले न करबू और सब कह देबू। बोलने के लिए पहले ढंग सीखिए, पढ़ने आती हो यही तुमको हम पढ़ाते हैं, भैंसा बकरी को पढ़ाएंगे हम? यही रह गया है। जौन पढ़ावत हो वो पढ़त नहीं। जो हम पढ़ाते हो तो पढ़ती नहीं हो, दिन भर यही मोबाइल लेकर गचर गचर करती हो। का गचर गचर करी? सही कहा थी, तोका खराब लागत है। मोबाइल रखो उसको, मोबाइल क्यों लेके आती हो? हे भगवान, एका हम गजब कहि दीन, हमरे जीव कटक गा है। ये बतावा, कहूँ गदहो इंसान बनत है? अब एका हम कहि के फंस गए ही, हमार तो जीव भी जाए गया है, एका हम का जवाब देब? मैडम। हाँ। हमार लड़कवा कहाँ बा ड्यूटी कर? वो पुलिस में भर्ती हो गया, ड्यूटी कर रहा है। कहाँ ड्यूटियाँ करता है? अरे, वही प्रतापगढ़ जिले में कर रहा है। कौनी जगह पे प्रतापगढ़ में? अरे, थाने आए ना प्रतापगढ़, हाँ। वही थाने में ड्यूटी कर रहा है। अच्छा, अच्छा, ठीक है, जाते हैं फिर। गजब जीव बिजान है, हमार तो दिमाग खराब होइ गवा। लागत है हमार नौकरियो जाए, और जानत हुआ हम एक गदहा से जीव बिजाइ गया है और इंसान से जीव बिजाइ गया है। कतहो गदहो इंसान बनत है, इतना दिमाग खराब होइ गया है और कुछ तब तो लंबी लंबी फेंकी है, हम ही कइ ली थी, वो कइ ली थी। हाँ, भले गदही, वो मने इंसान बन, गदहा के इंसान तो अपना दिमाग ठीक करके बात करो, मैडम से कोई ऐसे बात नहीं करता है, ठीक है? का चिल्लाती, तब तो लंबी लंबी फेंकबू, हम गदहवा को इंसान बना ली थी। तो झूठ बोलने में क्या जाता है? तो और बेचारे जब सुने तो आए, का जानता तू झूठ बोलती क्या? तो क्या करें हम उसको? टीचर होके झूठ बोल रही हैं। भले यार, भले फंसी गया, हमका तो बड़ी मजा होता है। छुट्टी अच्छा, कब होए? आप जाओ घर, अब मेरा दिमाग मत खराब करो, ठीक है? हाँ, तो यहाँ तुम लोग को पढ़ने आते हैं, यहाँ अंग्रेजी छाँटने आती है। अंग्रेजी छाँटे आई थी। यहाँ से निकल जाओ। ए, चिन्हत ना यहाँ। कौन बदतमीज है? क्या है? हैं? यहाँ क्या कर रहा है? जब गदहा रहा, तो लात के बरियो मारत रहे, चिपा चिपा करत रहे, भाई भुलाई गया। What nonsense, क्या बोल रहा है यार ये तू? अरे अब मैडम जी तोका इंसान बने नहीं गधा से, तब तो भुलाई गया। चला मैडम जी किया तोका बताई। अरे तू कौन है? हाँ? हट, हट, बेवड़ा कहीं का आ गया। क्या है दिक्कत? आवा मैडम जी किया बताई, तू गधा रहा तो चिपा चिपा करत रहा, लादे रहे भाई। चिंता ही नहीं ना, इतना पढ़ाई लिखाई तोका इंसान बनाई दी। अरे तू कहाँ का गंवार है, यहाँ से निकल पहले। चला। कहाँ लेके जा रहा है? गधा रहा तो चिपा चिपा करत रहा, मैडम जी का बताई थे। ए, तू कैसा मानुस है रे? तुमका चिंता ही नहीं है ना, गधा से इंसान हो जो हमारे लड़की को चिंता ही नहीं बा। ना जी, ना तो। ना, ना। हे भैया, हमारी इज्जत बचा ले। हम ऐसे बहुत दुखी हो गए हैं। हम का बताई आपका, ई ऐसे गदहा लइके जात रहन, ओकरे ऊपर लादे रहन गड़िया पे। हाँ, हाँ। तो हम सोचे, हम कहे कि गदहा के इंसान हम पढ़ावत रहे हैं। हाँ। हम कहे गदहा के इंसान बना दे, तो ई हमरे आए गोड़े गिर गवा। आ कहे हमरे मन, गदहा के इंसान बना दे, वो है हम झूठ बोले हैं। अरे, ये पागल लग ही रहा है, ये तो पूरा का पूरा पागल दिख रहा है। इसको नहीं पता कि गधा इंसान कैसे बनेगा। हाँ, तो वही भैया, हम उससे झूठ बोले, हमारी इज्जत ये राख ले। तो अभी करना क्या है इसका? तो ओकर लड़किया बन जा, बस ये तनी बात की है। इसको जाके बता दो कि उसकी नौकरी है, जब छुट्टी होगा तो घर पे आएगा। इसको बता दो, एक आध बार जाऊंगा साले पगलेट के यहाँ घूम आऊंगा, तो चूतिया सब ऐसे दिख रहा है। ठीक है। तुम्हें नहीं लग रहा चूतिया सा हो? हाँ, वो तो लग ही जैसे लग रहा 70 वाली मार के आया है। हाँ, वो तो दिख ही रहा है। चलो कोई बात नहीं, हम आके देख लेंगे, उससे बोल देना, हम देख, ठीक है, जैसे भी रहेगा देख लेंगे। मैडम जी, बतियान? हाँ, बतियान। अभी वो ड्यूटी पे है, जब छुट्टी होगी तो वो तुम्हारे घर जाएगा। अच्छा। हाँ, चलो ठीक हो, तुम जाओ घर। ठीक है, ठीक है, जाते हैं।